है ना, आप सब नमस्ते हैं और सब ठीक ठाक है ना? चलते आप सबका ना एक ठे इंद्रदेव की कहानी सुनावे। एक गाँव में एक साहूकार रहेन भाई सेठ, बहुत बड़ा रहेन है, बहुत धर्मात्मा रहेन, बहुत ज्यादा दुनिया के प्रजा के सबके भला करत रहेन, बहुत दानी रहेन। दानी उनके आवे केहू भूखा नहीं जा सकत रहा, सबको बंटवावे। राजा रहबे भएन, सबको बंटवावे भाई, गाँव में पूरा बोला बंटवावे। कुछ उनके हो तो पहले गाँव में बंटवा दें तो खाए पिए। बहुत दान उद्यान करें, करत करत ऐसे जे प्रजा आवे, तेहन के आवे तो सबके दें। ऐसे ऐसे देत देत सबका गाँव वाले सब बोला कि भाई बहुत वो हैं धर्मात्मा, उन्हीं के हियाँ जाए तो भूखा ना आए लौट के, चाहे जैसे जाए उनके हियाँ पेट भर के पाए खाए के, बहुत दानी हैं। उनके पूरी दुनिया में चर्चा फैल गई कि राजा बहुत दानी हैं, बहुत वो हैं। तो एक दिन बाहर कुर्सी लगाए के बैठ गए बाहर। तो इंद्रदेव और अग्निदेव उनके लेहन, कहन चलन के परीक्षा ले। तो उनके परीक्षा लेहन, कौआ बन के, मोर बन के, एक कबूतर उड़ के आइ के बैठ गया भाई, राजा के गोद में बैठ गया। और ऊपर से चमगादड़ आई, चमगादड़ कहिस हम एका खाबे, खाबे। तो कहन नहीं भाई, कैसे खाबे, के जान बचावा। कहन नहीं, एका हम खाबे। कहिन नहीं भाई, एका तो हम जान खाए न देब, एका बचाउब हम। कहन नहीं, एका तो हम खाब, न खाब तो हम मर जाब, जो हम मर जाब तो हमार मेहरारू लड़कियाँ सब फिर वो मर जइहैं, भूखा है इतना दिन से, हम इतना दिन के भूखा है, इनका हमका खाए दिया। कहन नहीं, खाए न देब। कहन फिर तीन जू हम मर जाबे तो आपका तीन जू का पापी होइ जाबे, पाप लाग जाए, आपका पापी होइ जाबे। कहन ऐसा है, जो खाए न कहे तो कौनो और दूसर जीव खाए ले, लेकिन इनके जान बचाए दिया। तो इनके जान बचाए दे। कहन काउ खाई? कहन कुछ भी खाए लिया। कहन ऐसा है, इनके कबूतर के बराबर आपन मांस दे दे निकाल के, ओका खाए ली। तो भाई राजा कहन ठीक है। तो का कहन अपने जांघे के चक्कू लेहन, मांस निकार निकार, एक तराजू में कबूतर धइ देहन, आ एक तराजू में मांस निकार निकार के तौले लागन। जितने तौले उतने भारी होत कबूतर चला गया, ऐसे कबूतर बैठा रहा, आ तौले लागन। जितना काटत काटत सारी जांघ काट डायन, तबो जनई नहीं भय। तो फिर राजा का कहन अंतिम में अपने बैठ गए वही में, अपना बैठ गएन। इतनी देरी में इंद्रदेव अग्निदेव प्रगट होइ गएन। कहन तो बहुत धन्य सा हुआ है भाई, हम तो जान गए आप बहुत वहाँ कि आप जीवन दान दे देहन, आपन शरीर दे देहन। राजा बहुत दानी है, बहुत भागशाली है, जेके सबका रक्षा करत हन, ऐसे भगवान परीक्षा लेत हन, जेकरे साथे ऐसे ऐसे करत हन, कैसे करता है, ऐसे ऐसे उनके परीक्षा लेहन, आपन जान ताई सौंप देहन, आपन जान ताई दे देहन, हाजिर कर देहन। बोले इंद्र भगवान की जय।